का बच्ची, तोरे शरम वरम नाहीं आवत है? गाँव देश के नाक कटावत है। प्रधान जी, हम इनका ना जानित कब आए हैं। अच्छा। और इनका हम चिन्हते ना ही, ये झूठ बोलत है। ओकर बाद में देखा, पहले इनका बतावत है। अच्छा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हाँ, हेलो। खुशबू बोलती है बच्ची? हाँ प्रधान जी। अच्छा, हम घरे आवत ही तोहरे, बहुत जरूरी काम है। हाँ, ठीक है। देखा अपने आदमी के, पूरे गाँव में नाक कटा दिए। अच्छा। कहो प्रधान जी। खोदइया के बिटिया से गए रहेन मिले। अरे दादा रे! आइंदा ऐसे गलती हमरे गाँव में ना हो चाहिए, ठीक बा? अच्छा। प्रधान जी, इनके तरफ से हम गलती मानत ही, ऐसे काम कोनो होबे न करे, आप सब जाएं। चल दे। भगवती गौरव मारे है, गाँव देश में हमार बेइज्जती करा दी। ये ले, ये ले। अरे मम्मी रे, बाप रे। ये ले। अरे दादा रे। देखा आपने लापरवाही का नतीजा है।